I love you बुढ़ऊ। I love you. अरे बाप रे बाप। हाँ, अब लगा तो I love you, I love you too, I love you too. चली बाहर मिठाई रखे तो काट ओट लिख जाऊंगा यार। चाचू लोग, मिठाई हम रखे हैं, तू सब पूरा मिठाई हमार खाई गए, हाँ? करत है? हाँ? ये सारे कुकुर, हमारे गाँव कुकुर ना परेशान करे। कुल सारे, हैं? रुका जा ससुर लोग, हाँ? ससुर लोग? आज तू सब के जिंदगी हताशार करे लोग आया, हाँ? ये सारे कुकुर बेकार बालन। कुल मिठाई हमार खा गयन सारे। या सारे गिराए गिराए भागल है। ये लेके चलत ही अब जौन होके कैसो कुछ पानी सानी पिए, अभी सारन के रखा, सारे कुल खा जालन। अब चली तई भाई गेहूं गेहूं कटवा लिया। अरे बाप रे बाप, बड़ा ऊंचा है सरवा रे। यही कुल रख देते, खाली है, लेके चली, सारे कुल त मिठाई खा ही गए। अरे बाप रे बाप, अरे तिरछे तिरछे नैना तेरे, गाल है गुलाबी, होठ है नशीले, तेरी चाल है शराबी। हमार बहुत पिरात बा। एक तो बुढ़वा इतना वजन साड़ी दे देवा, समरत हमरत हौ ना, चलत देखत हुए एक आध मिला मिलियन त गेहूं सेहूं कटवाई, एक तो भेज दिल बान गेहूं काटे बिदा। अब कहियन त बताई, एक आध दू दिन रहब, ओकरे बाद हम खुदा चल जाब बाहर, अम्मा इहाँ लेके चलू जइहन, तब अपन बुढ़ऊ यहीं अकेला करिहन, हाँ नहीं ते। अरे गांजावा पियत आवे, धुआवा उड़त आवेला, अरे मोरा पतोहिया चम पता नहीं कौने का पतोह है भाई, बड़ी गजब है। कौने के मेहरारू है, लाल लाल पहिन के करेजवा लाल कर देता भैया। देखी तो बड़ी टाप, अरे बाप रे बाप, कौने के पतोह है रे, अरे बाप रे बाप। खाली ताक देती, तई एक बेरी मुहवा देखा देती रे, मजा आ जात। पूरा गेहूं तो हम अकेले जोश में काट दे सारे के। कारी कारी अखिया ओठवा लाल खोजेला, आई हो लाल खोजेला, 65-70 के उम्र में बिहान। करेजा तर हो गया। ए बुझा रहा, अम्मा गिराई के भागल जाता हूँ, आई तू काहे ले? अरे, ए, ए, बचवा, अरे, ए, कहाँ जात हऊ हो बड़ा? अरे यार, लगत हऊ मामला सेट हो गया हमार हथियारवा का बल्ले। अरे, वो तरवा पे कायल बच्ची रुकावत ही। कहाँ जात हऊ बड़ा लाल लाल चमकत के? कहाँ जात हऊ पतोही, कौने का मेहरारू हऊ हो? चुप रह मुँह फुकौनो, ई कुल देखा मत, नहीं तो हम जाके अपने बुढ़ऊ से बताए थे। कवन, हाँ, हमसे शर्मा जाए, हमसे लड़िहे, कवन बुढ़वा हो रे? राम खिलावन बब्बा। अरे राम खिलौना हो रे। अच्छा, कहाँ जात हो? जात हूँ, गेहूं काटे बुढ़ऊ। अरे चल, चल बच्ची, हम गेहूं काटा जात रहे, चल, चल। अरे। का हो रे? गेहुआ? गेहुआ हम अपन पहले काटब, रुक, अच्छा। कितना गेहुआ है बचवा? अरे, हुआ, हुआ, 3-4 बिस्सा। अच्छा बतावा, गेहुआ काटब त हमें का मिली? का चाही बुढ़ऊ, गुड़ की पानी? हाँ? गुड़ की पानी? गुड़ की पानी? हाँ, गुड़ में पानी पिया दे, चली। चला, ठीक है। और कितना, कै बिस्सा है बचवा ता? उहे 3-4 बिस्सा। अच्छा बुढ़ऊ, ई कहत रहे। हाँ। हमसे कुछ प्यार व्यार ना। अरे कब हम तोसे ना प्यार करत रे, हम तोसे प्यार करब। ऐसे, ऐसे। चल, चल, अच्छा, तोर गेहूं कटवाई। कटवा दे बुढ़ऊ, हमार गेहूं। हाँ यार, चल, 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 चल। चला, चला बचवा, तोहार कुल गेहूं कटवा देते ही, हाँ? अब का बताई पतोहिया, हाँ? केकर पतोह हऊ, राम खेलावन के? हाँ बुढ़वा। अदमिया कहाँ रहला रे तो? रहल है वहाँ नाइजेरिया विदेश में। विदेश? तब तो हमार काम बनल। चल बच्ची। कैसे क्यों ना प्यार कर, तू प्यार करल तो अरे कुल तो बोलबा, हाँ, अरे अपने तो टेंशन काहे ले आई रे? तोर आदमी ना हो, तोर बुढ़वा ना हो, तो हम आई ना रे। हाँ, तब बस शिवा के वापस बता दे, तो हम मरबो करी हैं। ओ, का, अरे, हरामी है। हम त राजी त आन केहू का करी रे, त टेंशन काहे ले आई? कुल गेहूं सही तोके कटवा दे। गेहूं त बुढ़ऊ अकेला काट के गिरावा खाओ। कट जाई, कट जाई, टेंशन मत ले। पहले तोर काटब, ओकरे बाद आपन काटब। अच्छा बुढ़ऊ, तो कुछ भी दे दे, हमार कौनो टेंशन ना हो रे। लेकिन ने, तोके एक बात बताई, बुरा न मनबी ने? बतावा। ई लाल साड़ी में ना एकदम गुलाब लगत ही, गुलाब। मत किरावा नहीं ते। ये काबू, तब गेहूं पे ना कटवा जा। अच्छा, चला, तुम्हार हाँ, चला। काम बन जात भैया, कैसे? हे भगवान, हमार सुन लेता विनती। या जौन हो कि, का बताई? और हाल चाल ठीक बा ना? हाल चाल ठीक बा बुढ़ऊ। का बताई भैया, बस इतना प्यार से बतियात काम होइए, तेरी बबुरिया की तरह मजा आ गया प्यार। ए? काहे बुढ़ऊ बार बार पीछे चल जात है? अरे का करी पतोहिया, बुढ़ौती का शरीर हो। लेकिन एक बात बताई तो, हम तो मान ले बुढ़ाई गए हई, लेकिन हमार मनवा बुढ़ाल ना हो रे। तो बतावा बुढ़ऊ। एक बात बताई? हाँ। कसम से लाल साड़ी माल तो बहुत चकाचक लगत है। किरहवा तो अलग गेहूं कटवा किया कुल बोलबे। कुछ गलत बोल रहे का रे पतोहिया? किराहू बोलाए देब अपने ना। अरे, अब सिउआ के पापा। अरे तू माल, माल मतलब समझलू? बतावा बुढ़ऊ। मालगाड़ी। अरे तो जवन रेलगड़िया चलाला। अरे तो बुढ़ऊ, का पुता, तू ज्यादा गलत समझ। देखा, कौनो चीज, देखा, सोच दुई प्रकार के होला। कबो तू जौन हो कि, हाँ, नकारात्मक सोच जौन मत कर, जौन पॉजिटिव होला, जैसे प्लस वाला सोच करल करा, हाँ? गलत सोच ले लू, आय? तो बुढ़वा मत ई आजकल का एकदम मेहरारू आदमी जवन कुल ना, लड़की लड़का कुल सारे बड़ी बड़ी मोबाइल ले ले, हमेशा उल्टा सीध देखिए, उल्टा सीधा चीज देखिए और उल्टा सीधा चीज जौन सोचिए। क्यों बात अगर सही बोली, हगवा काने कुल जौन, हाँ, नरक हो जाए। तहूँ तो जौन अभी करे नहीं भौरा। का रे? ते हमें फुसलावत है। कहाँ फुसला के हमें का मिली हो? हाँ? चल, ये गेहूं चल काट। प्यार से कहबू तो हम पूरा जिंदगी तोरे नामे कर देब। अगर जौन हो कि डांट से कहबू ना, हाँ, ई गोजी देखत हूँ ना। ए, काटा, बुढ़ऊ। अरे, इतना काटा खरे? अरे, ये ढेर ना हो, बुढ़ऊ, ज्यादा से ज्यादा 3 बिस्सा बताए रहे। एक बात 1 बीघा हो। एक बात बताई? बताओ। जौन हो कि तोरे घरे के के बा? हमरे घरे एक है शिवा के पापा बहन, एक है शिवा भाई गोदी में खेलेला। अच्छा। हमार बुढ़ऊ राम खिलावन, उ तो नाइजीरिया विदेश रहल। ताजा भाई कहीं आदमी आ रहा ना, फिर हमारे अरे, बुढ़ऊ तो के बताए रहे ना, हमार बुढ़ऊ राम खिलावन। अच्छा, दोनों मिला विदेश रहलन का रे? नहीं, हाँ। वो रहत रहन पहले शिवा के पापा। अच्छा। तो उनकर बुढ़ऊ ना, हाँ। उनकर पासपोर्ट रद्द हो गया, तो उनकर बुढ़ऊ बनवाए ना पासपोर्ट। अच्छा, तो दोनों मिला जाए वाला है? खाली बुढ़वा गए ला, राम खिलौना, उ सरवा हम एकदम बर्बाद कर देला। आदमिया कहिया जाई? ये देखा, 22 तारीख की जाई। 22 तारीख, तब तक काम बने भैया। अरे बड़ा धीरे धीरे चला, तू चला हुआ, भैया कहो गेहूं काटा भी। चला। ऐसन करते आगे आगे चल, हम जाती पेशाब करे। संगमा चलम का भले? अरे मूता जाती तोरे कपड़ा मूती। इतना दूरी उपद्रव, उपद्रव बन रहा बुढ़ौती के शरीर है। वहीं से ही आवा मूती दे। ए बुढ़ौती के शरीर हमारा ताड़ी पताड़ी, बस शरीरिया देखे का ताड़ी पताड़ी कुल खत्म हो गई। गेहुआ ही कैसे कटी तू दिन भर मूते बा बुढ़ऊ? नहीं, नहीं, नहीं। चल हम तो कटवाई। भाई तू कहाँ हम अकेला काट के गिराई दे। अरे ते हमार के मार के बाप पाँच दिया हो जाई रे भाग चल। बाप रे बाप। का बताई भाई, काम तो हो ही जाई लगा, तो कैसे भगवान बना देता। काटा, काटा, काटा बचवा, कौनो अरे लपटी अबे रे। का बात है बुढ़ऊ, ये 23 बचल होता। अरे काटा, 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 कटवा बताई ना। जब 23 बचल तब आवत है। 23 बचल हो, चाहे थोड़ी तरह, चाहे कम रहे। 24 घंटा तो पिसाबा लग जाला। अरे चुप रहो रे, कटा तो ना, इतना बढ़िया गेहूं। बुढ़ऊ खरखराल हमें। अरे बड़ा तेज कटत हो रे। का दूरे दूरे काटत ही, लगवा रहा अभी तब न कटी रे हमसे। तो का करे चाहत नहीं बउआ? तो ज्यादा बोल दी रे, प्यार से कटवाई भी तब काटन में, अब हम चल जा भी जान ले। अब जान तो सिगवा पापा 22 तारीख के जाए वाला है। अरे त टेंशन मत ले। का बताई भाई? बुढ़ऊ, तू कुछ कहे है का? का कहब पतोहिया, तोके का कहब? कवन चिल्लात ह रे? हमार लइकवा। हाँ? अरे, अरे, तै तो कहे रही तो लड़कवा जौनो के दूध पियाला ना रे, कोरा में रहला, ई सरवा अरे का कही, का बताई बुढ़ऊ, परेशान हो गइल ना, तब कहे कि गोदी में खेलेला, दूध दूध पियला। अरे तू जौना झूठ बोला तू हमसे कि हमार लड़का, तब तो तोरे दू दू तीन तीन से जौनो की हाँ, का रे? इतना बड़ा लड़का हो तो पानी तानी मंगाओ। ए बेटा, जा वहीं हांड़ी में उठा रखा लगू। का रे बच्ची, दूध दूध पीबे का रे? और फ्रिज में से एक डिब्बा पानी ले आओ, ई बुढ़वा पिया तो बहुत नीच है बुढ़वा। अरे हम नीचे मारब ना सार, दांता टूटी। प्यार से करवाओ काम। का करबे रे बुढ़वा से? अरे, अरे, का भल? अरे पतोहिया। का भल बाप रे बाप, अब लगा तो जान न बची का रे। अरे बाप रे बाप। सिवा रे! ए सिवा! ऊपरा चढ़ के मरबी का रे हम? अरे मोरी माई रे, अरे बाप रे, अरे मुजरी जनवा लेबी का रे, तो खुदा ही तो ती खाती, अरे बाप रे बाप, अरे बाप रे, यहाँ बुढ़वा मरत लगल है, वो जावा सही के लिए का पानी आने। नाटक करो तो मुझे। अरे बच्ची, अब, अरे ऊपर आ चढ़ मत रे, अरे बाप रे बाप, करे जब फाट गए। अरे, अरे मुझे ए, बुढ़वा मरल ले। अब कोरा में ले रे, कोरा में ले, कोरा में ले। अरे मोरी माई रे, कोरा, कोरा में ले के हमार हालत खराब हो लगा था हमारी। कारी कारी अखिया ओठवा लाल खोजे। अरे, अरे बाप रे बाप। हाँ, अब लगा तो, I love you, I love you too, I love you too। वाह रे बुढ़िया, वाह भाई, वाह।